टेंट वाले कितना देहा बयाना? 1000। 1000। हलवाई कितना देहा? 2000। लाइट वाले के? 5000। लाइट वाले के 5000 दे। और ओका ऑर्केस्ट्रा वाले के? भैया कह रहे ना बे, आइन ना है। का जनी का करता है, परवे के तिलक किया है। वहाँ आई गए बाबू। आवा जल्दी ही आवा। खड़ी नहीं कह देता, हुआँ ले जाबे प्रयागराज खड़ी करे। का बाहर के सुवक दे, बहनों वहनों बुलाया उनका कुछ। आवत है, बुलाई। का जनी कसके आवत है? अरे अपने चौराहा कोई पहुंचा हो। अब परसों के तिलक किया है ना, वो तो दूसरे के बुक कीन जाए। नाही, आवत है मित्र। घरा तो इहे जनाता है। चला। सोवत है? कहाँ रह गया नो सब? कहेन तो अब तई चौराहा पहुंचे रहे। का जानी किसके कहना आवत? वहाँ तो गए ना मरी जान। कहाँ रुक गए रहा हो? आवत रहे भैया, तहार रोडो बहुत खराब है। ये नहीं है। पैदल आवत लागे फिर। के यही हो ये सबके? अरे हम कह रहे ना बिना देखे बुक ना करा जाए, देखे के बादे जौन है तो लिया जाए। काका, इन्हीं तीन लड़की यहीं, इन्हीं नचिए गई हैं, देख लिया। लड़की यही है? हाँ काका। लड़की यही है? हाँ काका। के तो बारह और नहीं ना हो। मोछ जामी है। के है नहीं? ए बाबू है ना हमरे। ये के हैं? काका है ना हमरे। इनके अब तुहिन खोल के दिखाई दे। या देखा, ये हमरे भौजी। कहो, ऑर्केस्ट्रा वाले हैं सब? कि इनका गोहूं काटे बरे बुलाए? ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा कुछ ना होए। कहो, ये पूरा खानदान लेके तू ऑर्केस्ट्रा चलावत है? शर्म नहीं लागत क्या तोरे? केतक शर्म? इहाँ पूरा खानदान मिलके सरकार चलावत है, हम तो ऑर्केस्ट्रा चलावत ही राजू। ये बड़ी अच्छी बात कही आप। लेके निकल यहाँ तुरंत। जात ही, ना पसंद आए तो। चला निकल यहाँ। अरे जात ही हो, पीछे कर बेटवा। निकल यहाँ तुरंत। ऑर्केस्ट्रा चलावत है। तू ना सही, दूसर केउ सही। हाँ, दूसरा केउ मिली है तोका? अब मिली है, था ये राजू।